माई, 4 घंटा होए वाला बा, लेकिन अबहीं तक ये सब्जी लेके नाय लौटे। का जनी कौने मंडी में चला गा है ये सब्जी लावे, अबहीं तक सब्जी लेके नाय लौटे। ए पूनम बहिनी, चलिया, चलिया, तो चलिया, रात खाना वाना बनावे का। अरे दीदी, बस एक ठी रोटी है बची बा, है बेल दी बस। अरे बहिनी, भाग जाओ, रोटी वोटी छोड़ दो इसे, जितना बनी बा उतना खाई लीजिए, बाकी उनका वैसे रहिए, उपासे रहिए आज। हाँ, बतावा बहिनी, 4 घंटा होइगा, इनका 100 रुपया दे के पठान कि जा सब्जी ले आओ जल्दी से। सालन बनावे ताई घर में कुछ बाई नाय, ना आलू बा, ना प्याज बा, ना मटर बा, ना मिर्चा बा, ना धनिया बा, केथो बनाई भैया सब्जी? तो हमसे बताओ भैया, कई दाई इनसे कहन कि एक साल के सब्जी इकट्ठा ला के रख लिया करा, आराम से एक साल की ताई छुट्टी हो जाए। लेकिन नहीं, हमारा तो सुनबे नहीं करते, बस अपने वाली हाँके रहत है। कहिए सरी जाए, किया पाई जाइए, बिलाई जाए। हमहू चलते बैठब आराम से, मोबाइल चलाओ, जब अइहे सब्जी लेके तब बने सब्जी टब्जी। कहाँ भवा जीजा आए ना आए वहीं तक? वहीं चौराहा बैठा होइहे दू चार लफंगा लेके, वहीं बतलात होइहे, भाषणबाजी होत होई। और उनका सब्जी उब्जी खायल तो होए ना। चल बहिनी, अपने सब बैठ के मोबाइल वोबाइल में देखा जाए पिक्चर, और जब अइहे सब्जी उब्जी लेके तो बनावा जाए। हाँ, हाँ, दीदी, चला, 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 वो कॉमेडी देखा जाए बनवारी काका के, चला। हाँ बहिनी, चला, हाँ, हाँ, लगावा तो ही कॉमेडी। अरे दीदी, ई तो बनवारी जैसे अपन जीजा एकदम, वो एकदम चेहरा नहीं खान भाई। हाँ, हाँ बहिनी, एकदम जैसे फोटो कॉपी, सेम टू सेम। अरे मरी माई हो, बहुत तेज पिरासर बना बा। अरे माई हो। अरे बा जीजा आई। सब्जिया लेके आया? कहाँ बा सब्जिया? अरे चुलबुला माई, अबहीं कुछ पूछना, बहुत तेज प्रेशर बना बा। तोहरे प्रेशर बना हुआ चाहे थ्रेसर बना हुआ, ई बताओ सब्जिया कहाँ बा? सब्जिया लाए कि ना, जौन 100 रुपया दे रहन? अरे चुलबुला माई, अबहीं कुछ पूछना रे, इमरजेंसी में भाग के आवत है। अरे मोरी माई हो भैया, बहुत तेज लेटरिन लाग बा। इनो हथवा तो बाहर खाली बा, सब्जिया कहाँ बा? अरे चुलबुला माई, अबहीं कुछ बोलना, बोलना, बहुत तेज प्रेशर बना बा। देखे नहीं जो जूता दबाए आवत है हमारे हगी मारे पैंट में। अरे मोरी माई हो, बहुत तेज प्रेशर, अरे राम हो। मजा आई। अरे राम हो। अरे राम हो, इतना देर तक रोके रोके हालत खराब होई है। अबहीं के जाके रिलैक्स भयन। अरे राम हो, थोड़ी और बा। अरे भगवान हो, केतना हगत है जीजा। अरे, एतना ना हगे कि पूरा लेटरिन के डब्बा में भरी जाए। अरे चुलबुला के माई, अबहीं कुछ बोलना, अबहीं मौसम बना बा, अबहीं बोलिस ना। हाँ, चुलबुला के माई, ते कुछ कहत रहे का? ए, कथा कहत रहे, सुनबा? कथा? अरे, कथा वथा ना सुने के बारे हमें, हमें तो वैसे कथा वथा आवत है। ई बताओ, हम 100 रुपया दे रहन तुका, और पठाए रहन सब्जिया लावे का, कहाँ बा सब्जिया? 100 रुपया? 100 रुपया ते हमें कब दे रहे? याद देवाई तुका? हैं? तुका याद देवाई जौन सुबेरे 100 रुपया दे रहे सब्जी लावे का? याद देवाई बतावा। अच्छा, अच्छा, वो जौन सुबेरवा दे रहे सब्जी लावे के 100 रुपया? हाँ, याद आवा। हाँ, तो कहाँ बा सब्जिया? कौन कौन सब्जी लाया है? अरे चुलबुला क माई, 100 रुपयवा तो कहूँ हमरी जान रही हम गिरी गवा रे। का कहा? 100 रुपया गिराई दिया? कैसे गिराई दिया? अरे चुलबुला क माई, हियाँ से गएन बजरिया में तब तो पैसवा रहा, वह सब्जिया लेके हम सोचत रहे, लेकिन सारे बहुत महंग लगाए रहे। हम कहेन थोड़ी देर रुक जाए, अब भाई सस्ता आ जाए तो ले लियब सब्जिया। तो वहीं लुटावन भैया मिल गए, कहेन कि आवा हो बनवारी चाय पी लेत्या। हमहू कहेन जब फ्री मिलत बा तो कौन दिक्कत बा, गएन चाय पिए लागेन वहीं। आ वहीं चाय पियत रहेन, बैठा रहेन, और का बताई, इतना तेज प्रेशर बना हमरे लेटरिन, इतना तेज लाग कि का बताई। कुछ देर तो हम रोके रहेन, लेकिन जब कंट्रोल नहीं कर पाएन तो हुआं से भागेन इतना तेज, का बताई मटकी, इतना तेज स्पीड में भागत भागत आवत रहेन, हमरी जान रही हम कहूँ रुपयवा गिरी ग रे। सब्जी नहीं लाया है तो का कटहर खाबा आज? ए, कुछ बनाए बनाए ना है रे चुलबुला क माई। अरे बहुत तेज भूख लाग बा रे, लाओ, लाओ जल्दी खाई, बहुत तेज भूख लाग बा। रोटी सुखी बेल के रखे है जाने, वह रोटी और नून खाया। हाँ, एक बात और सुन लिहा, जब बिहान सब्जी ना आए तो वहाँ ना मिले तुम्हें। अरे जवन कुछ होए, लाओ जल्दी, बहुत तेज भूख लाग बा। लेटरिंगिया कई दिहन, पेटवा पूरा खाली होई गवा। लाओ जल्दी खाई। अरे मटकी, का करत है रे? कितना देर लागत बा खनवा परसे में? इतनी देर से बैठे बैठे पुट्ठा कल्लाए लाग भाई, और ये मटको अबहीं तक खनवा ना परस भइन। मटकी, ला रे जल्दी खनवा। अरे लावत हई, लावत हई, का चकरत हा? अरे ला रे जल्दी, बहुत तेज भूख लाग बा। हाँ, ले आइस, ला, ला, ला रे चुलबुला, बहुत तेज भूख लाग बा, ला खाई। लिया, हुर लिया। तोहरे सब भैया भुखान है, आवा, आवा, खाई ले भैया तोहरे सब। ई का रे बनाए हइस? ई कौन व्यंजन बनाए हइस रे मटकी? रोटी है और का बाटे? तुमका दिखाई नहीं पड़त बा कि रोटी अरे, ई कौने कलर के रोटी अरे? यस तो हम पहली बार अपने जिंदगी में देखत हई यस रोटी। तोहरन सब बताओ भैया, यस डिजाइन के रोटी कब्बो खाया तो सब? खाए के बात छोड़ दिया, तो कब्बो देखे हुआ तब्बो कमेंट करके बताओ तो। का रे, ई आटा के रोटी बनाए हइस कि भैंसी गोबरे का? एकदम करिया करिया बाय। भैंसी गोबरे से ना, हम सुअरे गोबरे से रोटी बनाई, खा। थोरे जरी के बा तो कहत है कि भैंसी गोबरे से रोटी बनाए है। का रे, ई रोटिया इतनी करिया काहे बा रे? क्रीम पाउडर लगाई लिए रोटिया में, हमें गोरहा हो जाए, खा लिया। रोटियो में चला है गोरो करिया देख है। ई नाय कि जवन कुछ बनावा ओका सानित मार के खा ली। मोटकऊ, खा तू यहीं आपन ई जरी रोटी और नून, जात है भाग जा सऊदिया। हाँ भैया, दिमाग खराब होइ गा बा हमारे ही घर मा। सही से खाना नहीं खाए के मिलत बा। कहियो सुखे नून भात खाए के मिलत बा, तो कहियो नून तेल रोटी, कहियो कहियो उहो ना मिलत, खाली चटनी चाट के गुजारा करे के पड़त। चल थई भैया सऊदिया, वहीं मजे से रहब और खाब। जीजा, जीजा सऊदिया जाता है, हमरी ताई हुआँ से ले आए एक ठी लहंगा। अरे सढ़ुआइन, एक लहंगा में का बा? 100 लहंगा लाई दिए तोही ताई की। अरे सऊदिया जाता है, तो हुआँ करबा का? अरे मटका, तू अबहीं हमें जनतिउ नहीं, हमार ऊंचे ऊंचे तक पहुँच बा। सऊदिया में हमरे जान पहचान के एक जने हैं, सलीम चाचा, वहीं दो तीन ठी तेल के कुआं बा, वहीं में काम करत है। चल थई वहीं हमहू आराम से रुपया छापब। चल थई सढ़ुआइन, टाटा बाय बाय। अरे जीजा, आपन कछवा रखे हैं, तिरंगा छाप कछवा। अरे सढ़ुआइन, कछवा हम रख ले पेटिया म। या देखा, या देखा मटकऊ का। देखत हा भैया, झूठाई के रोवे के नाटक करती बा मोटकी। अरे नहीं, हम झूठा के ना रोवत हई, पूरे हमरे आंसू आई है। हम तोका बहुत मोहब्बत। अब ज्यादा नौटंकी ना कर, जानिस मोटकी। अरे बनवारी भैया, घरा छोड़ के जाता है का? बम्बई वम्बई कमाए जाता है का? सारे बम्बई में का रखा बा, जात है सीधे सऊदिया। सऊदिया में जाब और रुपया छापब खूब ढेर के। अरे बनवारी भैया, हमहू के लेहे चलते हो सऊदिया। सारे तैं आपन मुँह देखे है शीशा मा, सारे सऊदिया जाबे। तोर सारे खोपचाहा यस मुँह देख के सारे हुआँ से भगाए देइहैं मार के सारे। अरे भैया, हमहू के ले चलते यार बनवारी अपने सथवा। सुने है हुआँ बहुत ज्यादा पैसा मिलत है, कौनो काम न कर पाउब तो कम से कम छगड़ी बकरी तो चराउब। सुने है छगड़ी बकरी चराए के बहुत पैसा मिलत भैया। सारे सुखा, जाग बेरी सारे रो ना। चलो अच्छा सारे चल, तहूँ चल, तोरो काम लगवा दिया। अरे बहुत पहुँच बे हमार हुआँ, हमरे जान पहचान के हैं सलीम चाचा। हाँ भाई, चला चला चला। जाते हो परदेस पिया, जाते ही खत लिखना। मटकऊ, खत और खत्ती लिखब इनका। चल बे सुखो, नाहीं तो ऐसे लगाए रही नौटंकी। हाँ चला भैया, लावा लावा पेटिया हमार दे दिया। चला वैसे रही हम, अब हमहू आपन बैगवा ले लियब। जा सारे सुखवा, तैं आए गई सारे पनौती लगाए दिहिस। 2 घंटा होइगा सारे खड़े खड़े यहीं बैग लइके, अबहीं तक एक्को सवारी ना आए। अरे भैया, यस ना कहा हो, हमरे आए से पनौती थोरो लाग गए तुहें। रुका, अब्बे आए जाए, सवारी मिल जाए राजू। सारे हमें तो ना लागत बा अब कि सारे हम सऊदिया जाए पाउब। तोरे जाती सारे लागत है कि हमार पैसा कमाए के सारे प्लान पूरा फेल होइ जाए। अरे वाह, देखा भैया, वाह, एक ठी टेम्पू वाला आवत बा। आज भी आ जा, इंग्लैंड वाले, अमेरिका वाले, सऊदिया जाए क होए, चीन जाए क होए, आ जा भैया। चला बनवारी भैया, बैठ लिया हो यहीं पर। अरे सारे, पहले किरावा सिरावा पूछ ली कि वैसे सारे बैठ लेबा। अरे कहाँ जाए के बा भैया तोरे सबका, बतावा। जाए तो हमरे सबका बा सऊदिया। कै रुपया किरावा लागे? सऊदिया किरावा भैया बा 5 लाख रुपया। का? 5 लाख रुपया सारे? अरे मोरी माई हो, 5 लाख रुपया? सारे 5 लाख में तो हम जहाजी से उड़ के चला जाब सारे। अरे आओ बैठा भैया, थोड़ी कम कर दिया और का। देखा हम 50 रुपया ज्यादा ना देब जाने। हमरे दुई जने और तीन बैग, पाँच होइगा कुल। पाँच दहम 50, 50 रुपया ज्यादा हम ना दे पाउब। लाई चला होए तो लाई चला, नहीं भागा यहाँ से, अब बहुत सवारी मिल जाएंगे। अरे भैया, 50 रुपया में थोरो सऊदिया केहू पहुँचाए? अच्छा, 50,000 दे दिया, फिर पहुँचा दी, चला तुमका आराम से। अरे 50-25 हम ना, चला 5 रुपया और बढ़ा दिया था, 55 रुपया दिया था, 55 रुपया हम लाई चले होए तो लाई चल, नहीं तो रह दिया। अरे भैया, अच्छा बैठा, लाई चली। अरे बनवारी बेटवा, ई कहाँ हो झोला झंखड़ा लइके जाता है? या देखा, ये सारा आइगा बुढ़ऊ। आ सुखी ललवा, ई का सारे तहूँ पेटी वेटी लेके जात है का? अरे छेदी काका, हम जाते ही सऊदिया, बनवारी भैया के साथे। सऊदिया? कहो बनवारी सऊदिया जाता है? हाँ, जात तो है सऊदिया सारे बुढ़ऊ। जा, जौन करे होए कइ लिहा। अरे भैया, हमहू के लेहे चलते हो यार। सारे बुढ़ऊ, तहार ऊपर जाए के उमर बा, सऊदिया जाए के नाय। चल बे सुखिया, बैठ सारे जल्दी से, नहीं तो बुढ़वा सारे ही लगाए रहे।